अरे झिंकू के माई, का है तू इतना परेशान रहत हू हरदम? जब्बे हुए तब्बे यार, नहीं के तू मुँह हिलगाई बैठी रहत हू, पता नहीं तुका का होइ जात है, 24 घंटा का भा रहत है तुहें? तोहार लइके गएन दवइया कराए लाएन, मुड़वा मीन देहन, तेल ठुँक देहन तोरे मुड़वा मा लगाए के बढ़िया से, तबो अबहीं तोहार तबियतिया ना ठीक भय का झिंकू के माई? का बताई झिंकू के बाबू, का ना बताई तुमका हम। हमार यही जान लिया, कलिया से का जानी का होई गा बा, देहिया में जान पड़ता है घुन लाग गा बा, कुछ करे धरे के हमार मन ही नहीं कहत है। यस हमार शरीरिया एकदम मारी मींजी अस होई गे बा, जान पड़ा जैसे केहू लाठी लेके तूर दे रहा है, इतना पिरातिया है, सारी देहिया भर में दरदिया है। हम झूठ ना बोलित है तुमसे। का तू सोचता हम जान के बैठी यही, जान के मुँह हिलगाए रही थी? हम जान के नाही मुँह हिलगाए रही थी। हमार हाथा गोड़वा पिरात है तो मुँह हिलगाए रही थी। का करी? पिराए तो मनई के हँसी निकसे कि मनई के आँसू निकसे कि मनई रोए? हँसब तो हइये ना, अब हमार तो तबियत खराब है तो हमरे हँसी नहीं निकसती है यही से। का बताई झिंकू के माई, हमें लागत तोरे कमजोरियो आइ गए बा। देखत हा, पहिले केतनी मोट रहे, अब दुबराइ गए एकदम। यही से हमें लागत है और ज्यादा तोहार तबियतिया खराब यही से होइ गई बा। गोड़वा हथवा पिरात है, दवाइया यही सूट ना करती हैं तुहें, नहीं तो सूट करबो करते कुछ, जो कमजोरिये बा तोहरे, तो यही से और ना सूट करती है दवाइया। देखा तुका लायक खवाई सेव, संतरा, अनार, अंगूर, तो जा किंचा तोरे देह में खून होए। जानी झिंकू के माई, जब तक कुछ खाबू पीबू ना, तब तक तोहरे शरीर में जांगर ना हुई। काजू, बादाम, मुनक्का लाके धइ दी, 1 लीटर दूधे में रोज खौला खौला पी लिया करा। हमहू का लागत है झिंकू के बाबू, जाने झिंकू के बाबू, ऐसे हमहू का लागत है कि हमरा तबियतिया यही से खराबी है, ठीक नाहीं होती है, देहिया में कमजोरी आइ गई बा। हमका ऐसे लागत है, मुला हमका का जानी कही तू मनबा बतिया कि ना हमार। ऐसे कबो हमका नहीं मानत जानत रहे, अब तो जिंदगी में पहली बार हमका इतना मानत जानत है, यही से और ना कही तो झिंकू के बाबू। तू अब एक टेंशन ना लिया करा झिंकू के माई, कि का बताई, जैसे पहले मारत रहे, गरियावत रहे, वैसे फिर मारिहैं गरिहैं हमका। अब जो तोरे सर पे हाथ धइ के हम कसम खाए लेन कि अब हम तुम्हें कौनो चीज के दुख तकलीफ हुए ना दियब, जौन खाब तौन खवाउब, पहिनाउब, शौक से रखब, तो तू काहे परेशान रहत हू कि का जानी हमका माने जाने कि ना माने जाने, कुछ कही? तू बिल्कुल कौनो चीज के टेंशन ना लिया करो, हमें कौनो दुख तकलीफ तुम्हें हुए, तुरंत हमसे बतावा करो। ओका दियर ना करा कर, दियर कह के बताई, ओका तुरंते बतावा करा हमसे। ठीक है झिंकू के बाबू, अब हम तुरंते बताउब तुसे, कुछ हमें हुए, कौनो दिक्कत परेशानी हुए, कुछ मा पिराए, हम तुरंते तुसे बताउब हम। हाँ, बस अब यकीन बा हमारी बात पे, अब तुरंत बताउब तुसे, तुका तोहार कुछ पिराई। अब मुँह हिलगा के बैठी ना भाई, मुँह हिलगा के तू बैठ जा, तो हमें पसंद ना है तोहार। मुँह हिलि जात, जान गऊ कि नहीं? लावा अम्मा का गोहराए दी, घर में धरे यही भैया में, टोकरिया में अंगूर, सेव, संतरा, केला तोहरी ताई, खाए जा करा। कि जौने जौनी दुबराए गऊ, गोड़वा हथवा पिरात है तोहार ना, तो पिराए ना। झिंकू के अम्मा। अच्छा, तू ही ले आवता झिंकू के बाबू, उनका ना गोहरौता, बनी अम्मा का। नहीं तो सुनिहैं तो जर बुतइहैं एकदम से। जा तू ही लइके आवा। नहीं हमें बरबराए लगे तो हम खाब ना एक्को तोहरे का, जान लेहा, जान गए कि नहीं? कहिहैं मेहरारू का लाए लाए सेव, संतरा, केला, अंगूर, आम खवावत हैं। ऐसे कहिहैं। अरे झिंकू के मम्मी, तू एक टेंशन ना लिया, हम देखा मंगा दीता अब अम्मा से, तो कुछ कहिहैं वहिहैं ना, अब जानती है कि हमार पतोहिया बीमारी है। अरे ओ अम्मा, अम्मा, कहाँ बाटू? का बा बनवारी बेटवा, का बा? एक लागे गोहार लगाए रहत है। तोरे दुपहरिया में बैठे पहुड़े रहा, ऐसे नाही रहत है। अरे अम्मा, ये कहत है कि देखतू है गलियारा में धरे एक टोकरी सेव, संतरा, अंगूर, आम लाके। लउतू धइ देतू तो किंचा भाई, हमरे लगा तो धइ देतू। आवत ही बेटा, रुका रहा, आवत ही लइके। तो दू परानी सारा दिन बैठे बैठे घवाई ठाई से हुकुम डोलाए रहबो नौकरनियन की नाही। जैसे नौकरानी लागी है घरा में। सुन ले झिंकू के पापा, हम तुसे कहत ही कि अब जहाँ देखी तहाँ जर बुतइहैं होए। और हमका देख ना मांगती कि सुधे हम रही, हमार तोहार मिलन होई जाए। वो ये सोचा थी कि इनका दोनों हरदम खटकी न रहा है। तोहार माई के हम उनका जानी थी, मजा हम सब बुझे यही। चला, उनका जौन कहत यहाँ कहा जा झिंकू के माई, हम तो ना तुमका कुछ कहत ही, हम तो तुका मनबा जानब करी थी, तो तू काहे इतना टेंशन लिया तू एकरी ताई? तो कही ताई टेंशन ना लिया कर। अरे राम हो, हाँफे लागन, एक टोकरी फल बाटे भगवान, पूरा फूला फूल है मुचौ मुच। अरे दैया रे, पूरा भरी बा टोकरिया, न जनी एकदम फला काव करिहैं, ये लइके आवा है हमार बनवारी बेटवा। ला आयु अम्मा, चला भले ले, हम तो कहन लउबू ना, हमइन का जाके परे कोठरिया से लावे, लावा धइ दे, हमार मेहररुआ ये खाई, बहुत बीमारी एकर कमजोरी आइ गई बा। और एका दइ दी, दू चार रोज ला ला, ये सब खा लिया, कि कमजोरिया सही होइ जाए, मोटाए आवे। दुबरान चली जाती है, का जनी का का होई गा बा। अच्छा, त एतना फलिया के टोकरी इनकी ताईं मोटकनौ भैंसियौ गदहौ की ताईं आवा बा का? ई एतरा फल नहीं ताईं आवा बा। हमरी ताईं त कबो ना लाया बनवारी बेटवा एतरा फल, जेतना आज अपनी मेहरी के ताईं तू लाके धरे आओ। सब सेव, संतरा, अंगूर, केला, अनार, आम, देखत ह, एतना एतना सामान लाके धइ देहे इनकी ताईं। भैंसियौ गदहौ के ताईं खाइ लिहे, मोटाइ जाए, चंडियाइ जाए, चले घूमे, जन डाइल बरधवन की नहीं। चुप रहतिउ अम्मा, का अनाप शनाप बकत हू? यही तो हमार मेहरारू कहबे करत है कि तोहार अम्मा देख के हमका जरत ही। आने से ना, यही से हमार मेहररुआ कहत है तुमका, तोहार अम्मा देख के हमका जरत ही, पूरे तू हमरी मेहरारू का देख के जरत हू। अबहीं तक का तोरी बात का यकीन कर, लेकिन अम्मा अब ना बात मानब तोहार। जान गए गुना हेलावा टोकरिया का फला, हम दइ दी खायन का। आ तू जा, जहाँ मन कहे तहाँ जा, बहा बिला, हमसे मतलब नाइन अब। एका जान लिहू, तोरे परसन तापा है जाओ, तो जा तू अपन परसन ताप लइ लिया, कहूँ बैठा। लावा हियाँ लावा, फला लाई है, तो लावा हमें दिया। हने लिया बनवारी बेटवा, लइ जा, खवा दिया मोटकनों का, खा लिया जवान होइ जाए कि जने हमका लतियावे, खूब उठत बैठत, तबै सही रहे। हाँ, तारीख कबो न पूछिहैं, माई खायो के उपास है, यहाँ के काव करती है, काव नाही, चाहे हमारी चाहे जी, इनसे कौनो मतलब नाय ना। मेहरी ताईं देखत है काव काव मंगाए हैं, खाए के ताईं, एक दिन मुँह लगाए देही, बस शुरू होइ गए लइके अंगौछा गोड़ धरे का। मेहरी के गुलाम वो, मेहर पे पोसुआ, न जानी कहाँ के मेहर चटाना। तू मेहर चटाना है, उछिन्नी काटू, चाटो मेहरी का, मेहरारू के साया धोए धोए फैलावा। इहे तुहें बदा बा, और कौनो काम के बात ना, ना तू भागी, यही इतना बाटे हो। मेहरारू के सेवा करा, मेहरारू के धोती कपड़ा छांटा, और कुछ कइ ना सकते हो तू अपनी जिंदगी में। अरे अम्मा, तो खनवा तो बन के धरे है, जा तू नहीं खाई लिया। का इतना चिल्लाती है, नर्राती है बिना फालतू के? जा खाई लिया। भुखान हुआ तो का तोरे मुँह में डाल दी तब खाबू? तोरे मुँह में ना डाल सकब हम। अपन खा लिया जा। अरे यार, लिया लयान लिया, तू अपन खा पिया, तू उनका बातें के बुरा ना माना करा। लिया तू अपन खाए वाए लिया। जानी झिंकू के अम्मा, लिया अम्मा के जौन कहा दिया, उनका कहा दिया, उनके बात का हम मन पे ना लाई, तू ना लावा करा। उनका आदत ही है बरबराए वाली, चमन्नियन की नहीं। तो कितना फल लावा ही खरीद के, कितना सामान लावा ही, लिया खाए पी लिया, और जौन मन के फिर ला दिया तोहरी ताई। काव खाए ली, काव ना खाए ली, काव खाए ली, तोरी माई के बोलिया सुन के अघाई गएन। तू या साहब तू सुनो, लेकिन हमें नहीं अच्छी लागत उनके बोली। हमें मोटकई भैंसिया गदहिया तो हरदम बनाए बनाइए गरिया गरिया खाए ली। हमका मारी आधी कइ ली मोटकई मोटकई कही। अबहीं का जानी का बाकी रह गए बाय। बूढ़ा टूढ़ा है। अरे ए रे मोटकी भैंसिया गदहिया, अरे हमका दे दे जहर, नहीं अपने भतार से देवा दे लाई के, हम खा ली मर जाई, तोका दुइनो मिला के होई जाए फैलहर, चुप्पे खा रहू, बढ़िया फैलहरे, तोहे दुइनो कौनो टेंशन ना रहे। तू का उछिन्नी माई लइ लिया आवे, चली चली जाए, तू का भगवती माई धरे नहीं, धई नहीं लेती एक एक जने का। भतार काटा मोटका ना भैंसिया गदहेउ, कहत यहाँ हमका आधी कइ देही बरबरा बरबरा गरिया गरिया मार मार। हम तरी मोट के रहन, हमका मारी आधी कइ देन, इनका हम आधी कइ देन, इनका चुकाई लेन, चाट लेहन इनका। का करे चली आई हमरे घर का? जा तू कहूँ दूसरे घरे रह तू, नहीं इनका लेके चला जाते बनवारी बेटा, कहूँ अपन देश परदेश वहीं रहते हो, ना हमका देखती, ना हम बोली इनका। बातें खतम रहता है। हथिया का आधी कइ देन, कौने काहे कौने सम्मति में आधी होई है। भसीड़स बाटी, इनका लावा है भर झौनी के सेव संतरा अंगूर पेलावे कितना भैंसिया का। पेलाए रहा भैंसिया का। पेलाए जाए तुहका चढ़ के लती हैं, वही दिन तोहार उछिन्नी काटू निकल ये ऐसी अखी। इनका गदहेउ का खवाए रहो तू। अच्छा हे माई हे, एक बात कही, जौन कुछ बोलू, हमरे ना रहे पे बोलू, लेकिन वो हमरे मेहरारू के मुँहे पे नाय, हमरे मेहरारू के पीठ पीछे बोलू, कि तो हमरी मेहरारू के काने भनक ना पड़े। अब नाहीं तो हमरी मेहरारू कुछ बोलू ना हमरे सामने, एका जान लिहू, नहीं तो ठीक है ना खाई। यहाँ से चुप्पे चली जाऊ ना, तुमका देख देख जाता है तो। तोहरी ने जाते अतरा दिन से हमार दुइ जने के बिगाड़ भा बाय, और तू फिर आई बाटू बिगाड़े करे हो, चुप्पे चली जाऊ तो। हम तुमसे कहत ही ना, देखा देख जाता नहीं कहूँ का जा आँखी दीदा अपन फोड़ लिया, एका जान लिहू, जानू माई। लेकिन बोलियो जिन, नहीं तो खोपड़ी खराब हो जाए, एका जान लिहू। यो कुआर से पीटब या कुआर से लाठी लेके, तुहू का अब बबुआ का, एका जाने रहो, मारत मारत पिठिया पर के बकलवा सबके वदार लियो बे। मार देते बेटा, तब्बे हम जाइत। तू मार देता तो भले रहते हमें। जाने बेटा, अब मार देता तो बड़ा भला बुढ़ापी बेरा हमार जिंदगी तो सुफल होइ जात है। तोरे हथवा चार छलाठी पाई जाइत तो मेहरारू के कहे मा, मनई कहा तो हाँ मेहरारू के कहे मा मारिसी बेटौना महतरिया का अपनी। नहीं तो मनई कहे जाने कि फलाने के माई का दुख भवा, फलाने के माई के बेटौना दुख दीन, पतोहिया दुख दीन। मनई जनबो तो न करे, ओका जानब जरूरी है, जनवा दिया भैया हो, अंदरे अंदर न रखा, बाहिरे निकसे हो। अरे झिंकू के पापा, नवै लागा अपनी माई के मोहे। वै नाक काटी नहीं आई, नाक काटी न जिया का कहा थी। वैसे नहीं आई, वै मोहे से मुँह ना उनके हारी। जानता हूँ, वै वही। वो देखा भाई, काव से काव कराए दिए हमरे तोहे जीव का। ऐसे उनसे नवै लागा तबै सही है, तुमसे बार बार कही थी, सब मनई से दूर रहा करो, लेकिन तू ना मानते हो, तू उनसे अरबिया के चलबो। हाँ, मटकनो भैंसी हो, गदे हो, भतार काटो, हम तो नाक कटिन है, ये चलत वाला नीके घरे के बिटिया यहू, नीके घरे के, सपूते घरे के बिटिया यहू। इनका साया धोती छाँटे जाए हो बनवारी, नहीं तो ना छँटबा तो तोका लाठी से मरिहैं, छाँटे इनका साया धोती, तब सही रहबो। अरे त माई, चाहे साया छाँटी, चाहे धोती छाँटी, तुसे कौनो मतलब है? हम जौन मन कहा तौन करी, तुसे मतलब का है? तू चुप्पे जा, चली जा यहाँ बस, चुपाई मार के चली जा। अरे हे झिंकू के माई, हने लिया खा बताई, खा तू। अरे यार, नहीं के तू काहे इतना उदास भई बाटू? अब बड़ी देर होइगा, यही तो हम तू से झगड़ा कैलेन अपनी माई से, तबो ना तो आज जी चेहरा फरफर हुआ था है। लिया खा बताई तू, एक खा, ये हमारे अपने हाथों से खवाई। धर दिया, धर दिया झिंकू के पापा, इठैया, अब आओ, जात ही कपड़ा धोए, एक बाल्टी धरे ही, चाहिए ओका मजे मजे धोए के डाल दी, तब आई तक खाई। तई हमारे खाए वाए के मन नहीं कहत है, ये गोड़वा हथवा बहुत पीरात है। हमें भाई बर्तन चौका करे के बाय, जाई कैली ओहू का, मैं खाब ना। भाड़ में जा यार तन बर्तन, तू बर्तन सर्तन के चक्कर छोड़ा, पहले लिया का हमारे सामने आधा यही टाइम खा, आधा संझा ले खायू, एका हमारे सामने खा, यही लगता है, यही लगता है तुरंत खा, देर ना लगावा, नहीं जाने रहो गुस्सा लाग गया हमारे। अब बर्तन चौका चाहे हो चाहे ना हो, जेका खाए को करे, ना खाए को तना मांजे सही थे। तू बर्तन और भाड़िया का टेंशन छोड़ दिया, और कपड़ा जाते हम धोए फैला देब तोहार अपन, जाते ही नहीं बर्तन और मांज डारब हम, तू ओकर टेंशन ना लिया। जानी झिंकू के माई, एक पहले लिया खा, खा के चुपाई मार तू पौड़ा, तू बर्तन और चौका के चक्कर छोड़ा। ठीक है ना, है ना, बर्तन मांजे जाती हैं, चौका लगावे जाती हैं, जीव से अपने ना है, ठीक ही है, टहल करेगा, भीड़ गाड़ी है बाय, हरामजादा न जानी कहाँ का। अब देखत हा तोहार माई कैसे बोलतिया है, देखत हा, काव खा ली, काव ना खा ली, मांजा धोब ना तब वे मरिए, गधा के हर नाद देई है, संझा वाले। का भाई बूढ़ा लखतिया है अपने बेटौना पतोहिया का, दुई नौका। अरे चटकीला बहिनी देखत ना है ना, हमार बेटौना पगलाए गबा, पगलाए, न जानी कवन भूत कराए दिहिस मोटकी, न जानी कवन भूत कई के जादू टोना कई के अपने बस मा कइ लिस मोटकी भतार काटी हमार बेटवा, कि हमार बेटवा हमार कहे नाही करता है। यही जान लिया बहिनी, यह मना कहता है केतना रोई, केतना काव करी हम, कि हमार बेटवा हमरे हाथे से निकरि गा, हमार कहा नाही करता है एक्को। हाँ, मैं देखत त वही बड़े जने अंगूर खवावत आए लाए के बड़की जिज्जी का। जिंदगी में पहली बार देखेन बड़की जिज्जी का, एतना बड़े जने मोहात हैं। इनका जिंदगी में पहली बार हम देखी था, इनका दिमाग इस पलटा बा बड़की जिज्जी का, एतना माया होई गे बा। सेव संतरा अंगूर लाए के खवावत हैं।